बिटियन से खाना बनवाउत है, काहे हमसे बनवाउत खाना? हियाँ 4 दिन का हियाँ की बैठ के आराम से परिया परिया खाबै, त हियाँ रोटी दाना बनावा खातिन। तब का करी बच्चा, अब देखा उनके तबीयत खराब है मोटका के, आ छोटका, अब मंझिला उनके मूड़ दबौती हैं, जनी गोड़ दबौती हैं, अब नैका का बनावा हम ना खाबै। काली जौन है अंडा बनाए के धरिन, अब हमार मन जौन है कि वह होई गवा, अब नहीं वही का हाथ के बनावा खावे का हमार मन करत। हम कंठी बंद, राम राम सुनिए ना, हमार हिम्मत नहीं पड़ते, अब वही के हाथे का बनावा खाबो। अरे तो वही के हाथे का ना बनावा खाई त ना खाओ, मुदा जौन है कि हमका पंचन का त आपन जौन है छुट्टी दियो। कहतू नहीं ना अपने पतोहियन से बनावे। एक जनिन का मूड़ गोड़ा पिरात, दुई जनी त हैया है, अपन बनाए, अब बनाए के जौन है कि खवावे पियावे हमका पंचन का, कि हम पंचे थोड़े बनाए के दियाबे। अब बनौबो करब त इनका पूछबे ना, अपना पच्चे भर का बना लेबे, आ खाए लेबे, खाए। का कहे चंपा चमेली, का कहे, का कहे कि जौन है कि हम पंचे जौन है कि बनाई लेबे, आ खाई लेबे? शरम त ना आवत है कहे मइहाँ? भतार काटी नहीं के, 6-6 महीना, 6-6 महीना जब जब आवती, जब जब परी रहती, तीनी के तीनी, गुठलक त ना कहबे, मगर तू पंचन का जरूर कहबे, परी रहतू, आ जौन है कि लड़कन का बनाए खवा के दई, सैती मांज के दई, कपड़ा लत्ता फींची तुम्हार पंचन के, सब चीज करी, हगौना सजौना सब करी। आ ई बताई रही कि जौन है कि इनका पच्चा के बनाए के ना दियाबे। आज हमारी बड़कई जीजी की तबीयत खराब है, उनका मूड़ पिरात, त उनका मूड़ दबावे लागेन, आ मंझिला दबाए नहीं गोड़, आ त तू पंचे बनाए के जौन है खवाए नहीं सकतू ना, मूड़ गोड़ दबाई दिया तो कम से कम बनाए के चाह नाश्ता तो कुछ हमका पच्चा कराई दिया। जब हमेशा हम पंचे 6-6 महीना तक का तुमका पच्चा खवाए के लिलाइत है, आया बैठा तू अपने मइके मइहाँ, तब आज हमार पंचन के परी, हमारी बड़कई जीजी के परी, त हम पंचे ना बनाई खवाई सकतू हम पंचन खातिन। अब बुढ़ंचा तुम अपनी बिटिया टिटियन का यहाँ समझाई लियो, नहीं एको दिन ना लागी हमका पंचन का यहाँ भगावे में। अच्छा, एका देखो, घुघुट्टा ही कहिया, देख लियो, देख लियो अम्मा, तुम्हारे सामने तुम्हारी बहुरिया कितना चे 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 करती, देख लियो अम्मा, सर पर चढ़ाए हो। बताओ, तुम्हारे रहते भए बिटियन का ठिकाना नहीं, आ जौन दिन तुम ना रह जाए, वही दिन का होई हमार पंचन, कौन दशा होई? वही दिन दशा ना होई, वही दिन तुमका बच्चे पूछबे ना करब, ना पानी का, ना खाना, अपना, ना तो त्योहारी दियाबे, आ ना तो हियाँ आवे दियाबे, आवे। ये जान लिहा तू पंचे, जौन बीत के तुम्हार पच्चे करम है, खाली माँ गुठली नंद आए, वही का पूछबे, वही सब कुछ करबे। अच्छा ठीक है, ज्यादा पकड़ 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 करे के जरूरत नहीं, घुघुट्टा हो, बनाए रहन खाना, बनाए रहन, बस देखो दई खाना, जाओ, जाओ अपनी जीजी कहिया जाओ, गोड़ा वोड़ा मिंजे जाए, जाओ। एक बात बताई दई बूढ़ा, हमसे ऐंठे का ज्यादा जरूरत नहीं ना, हमेशा करके दई था, तब आज कही रहन, एक दिन तुमका पंचन का बनावा खवाम जन आफतियारी आफती। इतना नैका का बनावा तुम खाबे ना करियो, ई छुट्टी पाई गई। कौन तना जौन है कि वो बनौबो है, तो एका बनावा ना खाइयो, इसे छुट्टी पाई गई, ई खातिर ना ड्रामे करी सी, ई खातिर अंडा पंडा बना के रखिस कि बुढ़ंचा हमारे हाथे का बनावा ना खाए, ई खातिर ना ड्रामा करी सी। मगर हम पंचे भक्तिनिन के घर की, अब हम पंचे तुमका बनाई खवाई लिलाई हमेशा। नैका आई, काहे खातिर नैका आई फिर? भगौतू ना इनका ई घर से, काहे नहीं भगौतू एका? काहे खातिर निका रखे ई घर में? लोले लाल की नानी होरी, काहे भगा दई, काहे भगा दई नैकी कहिया? पूरा घर का खर्चा थामे, जौने दिन से आई, पूरा घर का खर्चा चलावत, काहे भगा दई वही का? तुम पंचे का लेके नानी होरी, अपने अपने नैहरिन से कुछ तो नहीं पाया, ना दाने दहेज में कुछ मिला, काहे भगा दई वही का? ता बुढ़ंचा वह तो कही थे, जब तुमका भगावा के नहीं, जब तुम बहुरिया वही का मानिया परी है, तब वही के हाथे काहे नहीं बनावा खातू, काहे नहीं खातू वही के हाथे के बनावा, काहे मैं पच्चे के भरोसे बैठी रहतू? हम कही तो घुघुट्टा ही कसा खा ले के हाथे के बनावा, कसा खाए ले, हैं? जब वो नॉन वेज खात है, अंडा पंडा खात है, आ भक्तन के घर का ना है, तो के हाथे कसा बनावा खाए ले? जब तुम जनतू है कि हमारी अम्मा भक्तिनी, हम सब जने भक्तिनी, पूरे घर भर भक्तिनी, और सगठन के घर का आए, तो कसा कोई के हाथे का बनावा सबको खाए ले? काहे खाए ले सबको बनावा के हाथे का? तुम ज्यादा बोलिए ना चंपा बच्ची, ठीक है? हम अपनी सास से बात करें, सास से। अपन हमारे घर का मैटर है, घर का मैटर। ओहो हो हो हो, काहे ना बात करी, काहे ना बात करी, घर का मैटर है तो हमारा तो घर हुआ है, हमारा अम्मा है, काहे ना बात करी? वही का कर कुछ कहिए तो बोलबे ना हम पंचे। ज्यादा बोलिए ना भतार काटी लोग, ज्यादा बोलिए ना, नहीं यह मुंगरी दियाबे उठाए उठाए बहिने। समझ गई? चुप्पे बनाओ खाना, अब बना के जौन है खाना, हमका पंचन का खवाओ। अरे रहे दे, रहे दे छोटकी, अरे भिड़े विड़े का कौनो जरूरत नहीं ना, निकी नाकी हो जावा जाई तो बनाई खाई लीन जाई, खाई लीन जाई, इनके सबके माथे नहीं न है। अरे बड़कई जीजी, तुम परेशान ना हुआ ना, तुम चुपाई मारिए लेटी रहो, तुम पौड़ी रहो, पौड़ी रहो, तुम गोड़ा दबाए दई हम। देख लिहा अम्मा, देख लिहा, तुम्हारे आगे ये कलाकारी दिखाए नहीं, बताओ, तुम्हारे आगे किंचव डर नहीं ना आखिन मत, किंचव डर। लगा, लगा छोटका भैया का फोन लगा, लगा वही उनका बताई थे, लगा। हाँ लगा, लगा, लगा कलुआ के बाप का फोन लगा, हम तो बताऊ बे, लगा फोन, लगा फोन। बहुत तुम पंचे बहुत बोलतू, बता 6-6 महीना परी रहतू, हमेशा आए बैठा तू, आज बताए रही कि हम पंचे बनाई खाई लेबे, बनाई खाई लेबे, इनका पंचे कौनो जरूरत है नहीं पूछे का। ई मारे हम मुंगरी निकाले, ई मारिए। लगा, लगा कलुआ के बाप का फोन लगा, हम तो देखी का कहत कलुआ के बाप, हमें लगे मुँह है, जवाब हमारे लगे है। देखा बहिनी, देखा, देखा बहिनी, कतना जबान चलत हमारे छोटकी के, देखा, इ त सबके नानी, सबका है। ना बोली ज्यादा नहीं, मुंगरी उंगरी हमरे मार देता, जन दांत वांत है, जने से रोटी ओटी खाए ले तो बुढ़ापी बियार, तब वहाँ न बची हम वहाँ। अरे रह दिया दीदी, नहीं तो बैठे बैठे में यहाँ कहूँ फोर फाड़ दे छोटकी, तो फिर जौन है कि ई भरी कहबे हम पंचे। आपन आपन केउ ना देखे, दूसरे घरे हाथ सब सेके। आपन आपन केउ ना देखे, दूसरे घरे हाथ सब सेके। सब बिगाड़े चाहे हमर ये सासू के, सब बिगाड़े चाहे हमर ये सासू के। अये हम तो कुछ करबे नहीं कीन। हद में रहौ ननदिया हमहू हद में रहबे, हद में रहौ ननदिया हमहू हद में रहबे। समझ गई? अरे समझाए ना, वह मगरी दी एक एक ठैया। बड़ी आई है, 6-6 महीना उती बैठा बैठा खवाई थे, भतार काटिन का लिलावा करी थे हम पंचे। आज एक दिन में है इनके नानी याद आगा, नानी बतौती हम पंचे बनाई खाई लीन जाई बछुट्टी। दे, दे वह मुंगरी एक ठई उठाए का। नानी होरी, तुम्हार पंचे के हिम्मत कसक परत है हमरे आगे बित बोले का? हम बैठी ना, मैं बिटिया कहीं है, बित बोले के हिम्मत कसक परत तुम्हार पंचन के? बताई फिर बूढ़ा, बताई फिर। या मुंगरी दई के बताई कि कसक हिम्मत ही परत है। अरे नहीं अम्मा, तू भिड़ू ना, भिड़ू ना इनसे पंचन से। इनके पंचन जबान लड़ाए से कोनो फायदा नहीं ना फायदा। भिड़ू ना बेफजूल कहीं है। चलो, चल अम्मा, अब पिसान इसान ले अंदर से भीतर से, सानी वानी ले, रोटी वोटी बनाई दई सबका घर भरन खातिर। आ नैका का जानी कहाँ चली गई, आ नैका कहीं बनाई दई। नैका गई चटकीला के लगे, चटकीला के, वो इनकी पक्की सहेली बनी गई ना। तो का रे टकलुआ, का निहारत? चाह लिया बैठ, आ चाह पी ले चुप्पे। मुँह न बगा, नहीं माखी घुस जाए, माखी। हाँ? चलो ले आ, चंपा चमेली दुई जन पिसान ले आओ, पिसान इसान सान लिया, आ तीन चाउर डार दिया इसी, उड़द के दाल डार दियो, बनाओ, बनाए खवाई दिया सबका घर भरन कहीं है। चला आज बनाए खवाई दे, कल जा रहन अपने घरे अपने भतारे खिया, हियाँ रहे से कौनो फायदा थोड़ा हमका पंचन का, इससे अच्छा तो जब हमहिन पंचन का करे खवाओ तो अपने भतारे लगे ना चली जाई। अरे लड़त ना जाओ, लड़त भिड़त ना जाओ, हमार मान मूड़ फाट जात। ऐसे कर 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 लगाए हैं सब। तोरिन वजह से हलवैया का बिटिया, तोरिन वजह से सब कुछ होए रहा कर कर हुआ, तोरिन वजह से। नहीं नीकी ना की रहत है, जौन नाटक सवेरे सवेरे करके बैठ गए कि मूड़ पिरात, हाथ पिरात, गोड़ पिरात, तो ई करम ना होती आज। कर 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 सुबेरन से ना धा। मने टोला मोहल्ला सुनत होई, तो मने का कहत होई, का कहत होई, का कहत होई, बनवरिया घर में जब देखा जब कर करवा, कर करवा मचाए रहती नहीं बहुरियन में यहाँ। ना, मगर सबेरन सबेरे नाटक करके बैठ गए कि माँ मूड़ पिरात, हाथ पिरात, गोड़ पिरात। बूढ़ा तुमका नाटक लागत बूढ़ा, बुढ़ंचो तुमका देखाता नहीं ना, हमारे बड़काई जिज्जी के सर फटा जात सर, बताओ तीन नाटक, दे, दे वह मुंगरी दे, दे वह छोटकी, न दे, दे, दे जात हम आई, आई, के बुढ़ीवा कहीं दे दे आज एक मुंगरी, आज अच्छे से, छोटे बड़े का अदब आज भूल जाबे, आज भूल जाबे, आज हमें सनक होइगा सवार अब, अब हमारे गुस्सा लाग गए बहुत तेज, बहुत तेज गुस्सा लागे बुढ़ंचा के ऊपर। जब बुढ़ंचा के पीरा बिथा हुआ, तब बुढ़ंचा को जानी परत, और दूसरे के पीरा बिथा हुआ, तब बुढ़ंचा के नाटक लागत, नाटक। देवा है मुंगरी, देवा है मुंगरी, दे, देवा है मुंगरी, छोटकी, अब दे हमार बात मान ले तो। अरे दैया, मार डाई, मार डाई, ए लोल लाल की नानी मार डाई, भतार काटी मार डारी हमका, मार डाई, जल्दी खाना बनाओ रे, जल्दी खाना बनाए खाओ इनका पचे का, जल्दी महारानी इनका खाना बना के दियो, दियो नहीं मार डारी, मैं तुम पचे मार डारी। सनक सवार होइ गई के, सनक, ला, ला चंपा ला, ला दाल वाल जल्दी डारी बटुई में, ला, ला जल्दी बना खवाई हाली हाली। नहीं, ले लिया, ले लिया, अबे तुमहू पंचे प्रसाद पइहा, अबे तुमहू पंचे पइहा, जनी बीत के करम है ना तुम्हार पचे का, अबे पइहा प्रसाद पइहा। दिया, दिया, इना पचे, चंपा चमेली हमके भी एक एक, एक एक मुंगरी लगाई दिया, तो शुद्ध पर जा, शुद्ध। हाँ?